देखो भैया, नई नई दुकान है, काफी ध्यान से चलाना है। ठीक भैया। कस्टमर आते हैं, अच्छे से उनको सामान दो। कभी कुछ पैसा 10 का आगे पीछे हो तो समझ के लेना है। दुकान का माल जाना चाहिए, कस्टमर जुड़ना चाहिए। मुझे अभी सामान लेने बाहर भी जाना पड़ेगा, तो दुकान तुझे ही संभालना है। अच्छी तरह से गल्ले का ध्यान रखना और अच्छी तरह से सामान देना। ठीक है भैया, टेंशन मत ला, हम एकदम पूरे अच्छे से हम ध्यान देंगे, ठीक है? बहुत बढ़िया संभालना। ओके भैया, ओके। कस्टमर को जोड़े रखना। हाँ, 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 ठीक है। नई नई दुकान है भैया अपना, अच्छे से भगवान बजरंग बली, बढ़िया से कस्टमर भेजो, अच्छे अच्छे एकदम दुकान चले बढ़िया से दमदमा के। कस्टमर आ रहे हैं लगता है। भैया, लगता है नया दुकान खोले हो। अरे हाँ मैडम जी, नए दुकान खोले हैं आप लोगों की सेवा के लिए हम, और एकदम बढ़िया दुकान है, उचित रेट से सामान मिलेगा, जो चाहिए दिल खोल के लीजिए। बताइए क्या दे दें आपको? हाँ, 1 किलो घी दे दो। अच्छा, अच्छा, हाँ, ये लीजिए आपका 1 किलो घी और पतंजलि का। 1 किलो तेल दे दो। अच्छा, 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 1 मिनट, हाँ। ये लीजिए, आपका तेल हो गया। बस इतना बस। बस? ठीक है, आपका 1000 रुपया हो गया, 800 ये, 200 ये, ठीक है? अच्छा, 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 हाँ, ये लो। ओके, धन्यवाद। मैडम, कभी भी पैसा कम ज्यादा हो, टेंशन नहीं लेने का, ठीक है? अपना दुकान समझने का, जब मर्जी करे तब आने का, जो मर्जी कहे वो लेने का, ठीक है? पैसे का टेंशन नहीं लेने का, अपनी दुकान समझने का। तो फिर अभी और चाहिए था, दे दो ना, पैसा बाद में दे देंगे। अरे कोई बात नहीं, तो बोलो ना, इसके लिए तो हम बोल रहे हैं। हाँ, तो दे दो, एक च्यवनप्राश दे दो। अच्छा, अच्छा, च्यवनप्राश एक दे दूं? हाँ, ये लीजिए, आपका हो गया च्यवनप्राश। दो तेल दीजिए। दो तेल ना, 1 मिनट। ये लीजिए, आपका दो तेल और हो गया। हाँ, बस हो गया। ठीक है? हाँ। टेंशन नहीं लेने का, अपना ही दुकान समझने का, ठीक है? हाँ, ये लीजिए, हाँ। यहाँ पे सब सामान आपको उचित रेट मिलेगा और अपना दुकान समझने का, आते रहने का, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, और भी कोई मिलता है तो उसको भी बताने का हमारी दुकान के बारे में, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। चलो भैया, बहुत अच्छा हो गया, इसी दो चार कस्टमर आते रहे तो मजा आ जाएगा, भैया भी खुश हो जाएंगे। भाई ये। हाँ, हेलो इसको छूना नहीं है कुछ, एक बार चालू तो। हाँ बेटा, 10 रुपए। Okay, thank you. अभी मजा आएगा ना भिड़ू। नई दुकान यहीं खुली है, यहीं सामान ले लेता हूँ कुछ। अरे भैया दुकानदार। अरे सेठ जी, नमस्कार, राम राम। नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। कुछ सामान चाहत रहा हमें। अरे उसके लिए तो हम खड़े हैं, बताइए क्या चाहिए, क्या दे दें आपको? आप ऐसा करिए, हाँ। एक देसी घी का डब्बा दे दीजिए। अच्छा, आपको भी देसी घी चाहिए? हाँ, एक देसी घी। अच्छा, अच्छा, रुक जाइए 1 मिनट, हाँ, बढ़िया वाला घी है, ये देखिए, 1 किलो का पतंजलि का। हाँ। और बताइए क्या और एक टाफी का डब्बा दे दीजिए, बच्चे हैं घर में तो लगता है खाने के लिए। अच्छा, चलिए, बहुत बढ़िया, ये ले लीजिए आपका। बस। ठीक है, आपका ये 800 इसका हो गया। हाँ। और 150 इसका, 950 हो गया। 950? ठीक है। रुको जरा। आते रहने का सेठ, हाँ? अरे, आप टेंशन मत लीजिए, नई दुकान खुली, हमें बहुत अच्छा लगा, मैं हमेशा आऊंगा। अपना ही दुकान समझने का, ठीक है? उचित रेट से आपको सामान मिलेगा और आते रहने का। अभी नई नई खुली है, पैसा रहे या ना रहे, टेंशन नहीं लेने का। अरे, ऐसी बात है? हाँ। अरे भाई, तो तुम्हारे पास बस खाली 1000 रुपए था। हमको ये काम करो, हाँ। एक लोहासो दे दो, एक दशमूलारिष्ट दे दो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ठीक। पैसा बाद में दे देंगे, चलेगा ना? ओके, ओके। अरे, कोई बात नहीं, अपना ही दुकान है वो। ले, सेठ। हाँ, ठीक है, ये 1000 रुपये आप रख लो। अच्छा, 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 उसका, चलो, ठीक, और इसका कितना हुआ? इसका आपका हो गया 400 रुपये दोनों का। ठीक है, तो 400 रुपये इसका ये, और एक काम करो, एक ये दे दो, घर में छोटा बच्चा है ना। अच्छा, अच्छा। हाँ, एक इसको दे दो। ठीक है, ये भी आपका हो गया, 240 का ये हो गया, मतलब आपका 640 रुपये। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। आते रहने का, हाँ? अरे भाई, अब नई दुकान है तो हम लोग आएंगे ही, हाँ, हाँ। क्योंकि अब इतना अच्छा व्यवहार कोई थोड़ी देगा जितना व्यवहार आप दे रहे हैं हमें। सही है। नहीं, और हम लोग खुश भी हैं कि भाई आदमी प्यार से, इज्जत से सामान भी दे, सामान भी ले। यहाँ तो लोग बोलते हैं आज नगद कल उधार, लेकिन आप ऐसे हैं कि अरे नहीं, नहीं। बोल रहे हैं पैसे की चिंता मत करो। हमारे भैया बोले हैं कि उधारी किसी के पास पैसा है नहीं है, वो सामान दे देने का। अरे तब तो आपके बड़े भैया भगवान से भी उनका पद ऊंचा है यार, ऐसे भाई सबको नहीं नसीब होते। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे भाई को मतलब। और सुनिए, आप भी अपने मोहल्ले में आजू बाजू में बताने का कि हमारा दुकान खुला है, पैसा हो या ना हो, बोलने का कि हमारे यहाँ सामान लेने। आप निश्चिंत रहिए, अभी शाम तक लाइन लग जाएगी। अरे फिर ठीक है, तो मजा आ जाएगा। अरे टेंशन मत लीजिए आप, चलो। चलिए सेठ, हाँ। चलिए, चलिए। अरे वाह, आज तो मजा आ गया एकदम। 10-12 कस्टमर अच्छे अच्छे आ गए 1000-500 के। भैया आते एकदम खुश हो जाएंगे, एकदम मस्त धंधा हुआ है यार। आते नहीं भैया, आ गए। कैसा रहा आपका दिन? अरे भैया पूछो मत, आज तो मजा ही आ गया। अच्छा। इतना बढ़िया धंधा हुआ है ना। अच्छा, मजा आ गया। 10-12 कस्टमर आए, सब 1000, 1000, 500 का सामान लेके गए। एकदम बहुत बढ़िया धंधा हुआ आज। कितने का धंधा बोला तूने? अरे, 10-12 लोगों का धंधा। सब 1000-500 का ही सामान लेके गए। जब सब 1000-500 का लेके गए तो गल्ले में तो पैसे दिख नहीं रहे, पैसे गए कहाँ? अरे वो भैया सब पैसा पूरा नहीं दिए, उधार लेके गए। अरे, इतना उधार देने के लिए तुझे कौन बोला था? आप ही ने तो बोला था ना। हाँ। कि कस्टमर को थोड़ा समझ के लेने का, उनको थोड़ा मोड़ा अगर नहीं रहेगा पैसा तो दे देने का। अरे मेरे भाई, थोड़ा बहुत का मतलब होता है 10-20, ऊपर का छुट्टा ना हो तो आदमी छोड़ दे। तने तो ऐसो काम कीधो कि मारो बेटो घणो होशियार, करे लाख का 12,000। तेरे को मैं बिठाऊंगा ना तो मेरा धंधा हो जाएगा चौपट। तू जा भाई, कल से मत आना, ये तेरे बाहर के जाने का रास्ता है। चलो, तू कल से आना मत भाई। अरे बाप रे, क्या आदमी मिल गया मुझे भी। ये बाई को बिठाने से अच्छा है कोई आदमी बिठा दूं। क्या बोलेंगे यार, बताओ। मैं तो सोचा भैया खुश हो जाएंगे, इधर तो उल्टा ही पड़ गया यार। क्या बोलेंगे अभी?